बड़कने, आज एक ठो खुशखबरी है तोरे लिए। आज हमरे लड़का पूरे 4 साल बाद बाहरे से आवत है, पूरा पैसा भर के, पूरा बैगवा लेके। ठीक है, आओ। अरे, आओ, जाबे करी। अब पता नहीं कहाँ पहुँचा है, कौनो भी अता ही पता ही नाहीं है, ना कौनो फोन ना फंगड़। हाँ, बैठा हन, हमहू देखित है राह के कब पहुँचा आए के। अरे लाओ दादा, सुरती उरती खवइबो बाबा। सब जावा, आज हमार लड़का आवत है बाहरे से पूरा पैसा कमाए के, तू सब हमरे बीच में कहाँ टांग अड़ाई दिया हो? तो सुरतिया खवाई दो, हम सब जाई। अरे मने कमाई लेके लाए रख दियो, जो तू सुरती खवाई दी। कहाँ से कमाए का आवत है? तुसे कौनो मतलब है? अरे अपने कहे हमार लड़का बम्बई से आवत है। अरे तो बम्बई से आवत है तो बम्बई से तो आई, कहाँ से आई वो? अरे तो हवाई जहाज से आई कि ट्रेन से आई? मैं बताई कि ट्रेन से आवत है 4 लाख रुपया लेके। अरे? हाँ। 4 लाख रुपया? तोहार लड़का? लागत है, ई बाबा। गलत तो नहीं बोल के। ऐसा है, तोरा सब जाओ, अपन काम करो, हमें दियो बस। हाँ, हाँ, बाबा, हाँ, ठीक। बाबा, तमखुइया रखा था। तमखुइया खवाई हो? तमखुइया, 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 भाई, ढाई हजार एक पीस में। हाँ। 4 लाख रुपया लियावत है लड़कन के। हाँ, वो तो लावत है। अब मार दीने तब हम लोग छोड़ा ना जाई। चलो, देखा जाए। एक काम करा जाए। हाँ। स्टेशन तो आवई। स्टेशन पर ही? हाँ। खाली ओके अरे, कही दिया जाए यार, तोर बप्पा भेजे नहीं, कहा नहीं भेजे नहीं। हाँ। कही दे तोर बप्पा भेजे नहीं। असमा लइका, दुइ चार लपड़ा जड़ के छोड़ ले जाए। एक, दो, तीन। पहचानत हो का? हम पहचानी थे। अरे चल रे, चल, चल, चल। चल, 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 चल। Attention please. Train number 1265. ए, आवत, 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 आवत। अरे भैया, नमस्कार, नमस्कार। के भैया? पहचाने नहीं? अरे, अरे। पहचाने नहीं? पहचाने नहीं? अरे पप्पा कहिन जाओ ले आ भैया, लड़का हमारा आते बम्बई से ना। अरे भेजी नहीं। पप्पा भेजी नहीं? हाँ भैया, हाँ भैया, अरे बैठो भैया, तो अरे आसा 1 घंटा तो बैठा तो और कोई बैठा लो। हाँ? और कोई बैठा लो। अरे हाँ ना, है मने हम आए ना, हम लेके मने। ए, चल। पहचाने नहीं भैया? अरे तोहरे बगलिया गाँव में रही था, गैसड़ी भैया। गैसड़ी रहा था? अरे भैया, तो 3 साल बाद आया हो भैया। हाँ, हाँ, 3 साल बाद आया। हाँ, चलो तब, चलो भैया। चलो बढ़िया भैया, गाँव में नहीं मिल गए हो। बप्पा भेजिन, हाँ। हाँ भैया, हाँ, हाँ। चलो बढ़िया किहो भैया, मिल गए हो, अपने गाँव गली के मनई मिल गए हो, तो बहुत आराम है, अब सुकून से घरे जाए मिली। दिक्कत कोनो होइ जात, अब चोर चुकारी पहुँच जाते तो बहुत दिक्कत होइ जात। अबे कौन कमवा करत भैया सही? काम वो पीओपी का ठेकेदार रहे ना। तो भैया बहुत बड़ा ठेकेदार है भैया। हाँ, हाँ, पीओपी के भैया बढ़िया ठेकेदार है। पैसा कमात है। पैसा भैया बढ़िया कमाई थे, पैसा बढ़िया कमाई थे। ए भैया, हाँ। पेशाब वेशाब कइ ले हो भैया, रोक ले हो साइड में हो। हाँ, हाँ, रोके थे, रोके थे। अच्छा, कइ लो, हम तो कइ करे रहे ना, स्टेशन में बाहर में कइ लिए रहे ना। अरे, कइ ले फिर। नहीं, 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 ठीक है। आ हो भैया, कइ ले हो पेशाबा। आ उतरिया भैया। नहीं, नहीं भैया, ठीक है, कइ लो। अरे, आ बेगवा धई दे भैया, वहीं हो। ठीक है, ठीक है। भैया, हाँ। जुगाड़ लगाओ। हाँ। दो चार लपोटा पीट के। हमने दी तो मारी डारे सार का। नाही बा, दो चार, बम्बई वाले हो। हाँ। दुइया लपड़ों में भाग खड़ी कुल छोड़ लियो। एको सामान न बचे दियो। छोड़ो, छोड़त नहीं बेगवा हाली यार। बहुत होशियार है। बेगवा नहीं छोड़ता है। हाँ, चलो भैया, चलो, बैग उठा ली। बैठो, बैठो। बैगवा रखो ना भैया। बैगवा, हाँ, बैगवा रखा, बैठो भैया, बैठो, चलो। बैगवा रख दिया, चलो बैठो। हम चलाई कि चलाइबो? यहीं चलाओ तो। का हुआ भैया, का दिक्कत है? अरे कुछ नहीं, थोड़ा सा सोचत हन भैया। सुनो बताइए। हाँ? ए भैया। हाँ? कहीं उतरो तो। उतरी? भैया, भवा का? हवैया कम लागत है। हवैया कम? हवैया ठीक तो है। बैगवा उठा लेते तो। कुछ समझ में ना आवत है भैया, का होइगा? हवैया है तो। ना, बहुत गरु है बैगवा भैया, का रखे है वहाँ? बैगवा में कुछ नहीं। अरे सामान है भैया हमारे, ई का जबरदस्ती ना करो भैया। दे। ई का करत हो भैया? छोड़ो तो भैया। बैग ना छोड़ो यार। बैग ना छोड़ो भैया। तमीज से बैग मारे। सुनो, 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 भाई, का भो, अरे भैया, तो गाँव गड़ी मनई हो, ऐसन करा जाता है भैया। गाँव गड़ी? अरे, ना छोड़ो भैया। अरे, ना छोड़ो भैया, बस घरे ले जाओ, पैसा होगा, गाँव घरे बस। अरे, घर बनवावे खातिर पैसा ले जाए थे भैया। अरे, आए दो भैया, आए दो। ए भैया, आए दो, हाथ जोड़ के। घर बनवावे खातिर पैसा ले जाए थे घर। ए भैया, आए दो। मार दो। हे भैया, रहे दो भैया, रहे दो भैया, रहे दो भैया, रहे दो भैया। अरे, घर बनवा के पैसा ले जाइथे भैया। अरे, दे दो, 150 ले लो, 150 ले लो, बाप रे बाप रे बाप। भैया, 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 मारो ना, मारो ना। चल, छोड़ दे, छोड़ दे, जल्दी छोड़ दे, भैया, रहे दो, रहे दो, रहे दो, रहे दो, रहे दो, रहे दो भैया, रहे दो। जल्दी निकाल, जल्दी निकाल, जल्दी निकाल, जल्दी निकाल, अरे। घड़िया लाओ, घड़िया लाओ। बाप। घड़िया लाओ। जल्दी निकाल। बम्बई से आया है। भैया, रहे दो, रहे दो भैया, रहे दो भैया। नाहीं रखेन, कुछ रखेन, रहे दो भैया। आ, जल्दी से ना। काट डाला, रहे दो भैया, ये दे दे तो भैया। कोई बता दो, काट डाला, भागो। अम्मा, कुल रुपया छोड़ लेके चला गया, अम्मा। अम्मा, अम्मा, रुपया कुल छोड़ ले समा। A few moments later. बड़कने, एकदम चाप का और ठांस के एकदम रुपया कमात है लड़कवा हमार। हमार रुपया कुल छोड़ लीन। ये रोवत कौन है? अरे बड़कने, तुम्हार लड़कवा होय हो। पप्पा। ए बच्चा हमार, का भा बच्चा? हाँ? अरे बताइए, रोवत का है रे? बताइए, का होइगा? अरे बोल, मुँह से बोल, कुछ मुँह से बोल। पप्पा। यार, बोलते ही ना ऐसे। अरे पूछिए तब ना का होइगा, बोलिए मुँह से कुछ, तब तो जान पाइबे कि रस्ता में का बा। सब खतम होइगा पप्पा, सब खतम होइगा। सब खतम होइगा? का खतम होइगा भैया? सब खतम होइगा बा। अरे का खतम होइगा? कुछ मुँह से बोलियो कि वैसे ही खतम होइगा, खतम होइगा, खतम होइगा। अरे बोल मुँह से कुछ कम से कम। जौन बैग लेके हम आवत रहेन, कुल छोड़ लीन हमें मार के। छोड़ लीन? छोड़ लीन? अरे कैसे छोड़ लीन? पता नहीं, कुल मिला आए हमसे कहिन तोहार बप्पा भेजिन ही। अब हमें रिक्शा बैठाए लीन, रिक्शा बैठावे के बाद भैया रास्ता में लाए के मार के छोड़ लीन कुल बैग। यही तुका समझाए रहेन कि इतना क्रेज बनाए ना निकले, नहीं तो अरे स्टेशन के बाहरे कुल चोर लफंडर चोर लगा रहत है, तुका तुरंते पहचान लिया कि पैसे वाला जात है। अरे तो चोर लफंडर का ई कैसे पता रही कि बैग लेके आवत हो, पैसा रखा होई? अच्छा चुप हो जा, पहले ते घरे चल। पप्पा, सब लूट गए बाबा। अरे लुंगिया छोड़ रे, अरे सर, कहते लुंगिया छोड़। सब लूट गए पप्पा, 4 लाख रुपया रहा। अब एक तो 4 लाख गए हो, लुटवाया हो, मूड हमार हो गया है खराब। अब पहले ते घरे चल, उठ। चलो, गोदी ले लो। गोदी ले लो, सर, कहें हेड़ागत होई गए हैं, गोदी ले लो। वो गोड़वा पिरात है, पैदल चल। आए ना, पैदल। गोदी ले लो, थक गए। गोदी ले ले, गोदी ले ले। 4 लाख रुपया हो गया, लुटाया हो, कहाँ तक गोदी ले ले? चल घरे, दौड़ते चल। बप्पा, हम सुई ना लगवाई भाई, सुई ना लगवाई। लगवाई, ठीक है। नहीं, डॉक्टर साहब, सुई ना लगवाई। लगवाई। सुई लगवाई, ना लगाई तो दादा, अरे दादा फाट जाई, अरे दादा, अरे दादा। अंदर लेटिए। हाँ। अंदर लेटिए। अरे दादा, बप्पा रहे दो, सुई ना लगवा, हम ठीक हो जाए। दादा रे दादा। अंदर लेटिए। अरे बाप। बप्पा रहे दो, सुई ना लगवा। ये बहुत, बहुत बढ़िया डॉक्टर है, बहुत आराम से डॉक्टर साहब, रहे दो, बहुत आराम से लगाओ। अरे दादा। अरे दादा, अरे दादा। हे डॉक्टर साहब, रहे दो ना। बहुत बढ़िया डॉक्टर है, बहुत आराम से। बैठो, बैठो भैया, तू दवाई ले लो घरे से। आराम से, आराम से। बहुत बढ़िया डॉक्टर, बहुत बढ़िया डॉक्टर, बहुत आराम से लगाएंगे। ये खाइए, आराम मिल जाएगा। हाँ, चलो, चलो। ये बताओ, कौन में रहे कुल मिला? दुई मिला रहे, एक ठो लाल लाल बुशर्ट पहने रहे, एक ठो हल्का पीला पीला पहने रहा दादा। लाल लाल पहने रहे? ई रिक्शा से रहे, दोनों मिला ई रिक्शा से रहे दादा रे दादा। कहत रहे हम बप्पा तोरे जानी तो तोर बप्पा हमें भेजिन ही। डॉक्टर साहब, उनको पैसा भर आए थे, पहले उनका निपट ली दोनों मिला। हम जान गए कि कौन दोनों है। के हुए? चल तैका दिखाई था के हुए। हाँ। ऐसे अगर माल मिल जावा करे, तो का रे माला माल हो जावा जदी। हे। अब कोई चलो, पिया जाए माल। खास के? हाँ। हाँ, ओकर बाद वहाँ एक गड़िया होए, वहाँ रिक्शा होए, वहाँ, वहाँ। यहाँ दोनों होए, यहाँ दोनों होए, यहाँ दोनों होए। रुपया पहले, रुपया लो। दे रे हरामी पैसा। अरे पैसा दे। निकाल, बाहर निकाल, बाहर निकाल, बाहर निकाल। तै कहाँ भागा था रे हरामी? अरे भैंसवा का खींच रे। अरे भैंसवा का खींच। भाग रे, भाग जल्दी, भाग रे। अरे भाग। अरे हाँ। कहाँ भाग? बाहर। कहाँ है ये पकड़े? अरे दादा। कूदो। आओ। कूदो। छोड़े ना रे, मोटवा छोड़े ना। पैसवा देखो। रुक जा, रुक जा, रुक जा भैया। कौन में रखे रहे? ये माँ, ये माँ। अरे, वहाँ चाट पाठ हम भुलाई जाइत है। हाय, हाय, पैसवा है। वाह, वाह, पैसवा है, पैसवा है। ए, रिक्शा ले चलो तो, रिक्शा घरे ले चलो। अरे, मैं सरऊ 4 लाख माल लूटी ना, हाँ। 4 लाख का हमार लोग के काम नहीं, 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 चलो, ये रिक्शा ले चलो खींच के घरे और पुलिस केस करो। तुरंत ही चलो। हाँ, चलो।